कुछ नाहीं दखिनहा बहिनी, आओ बैठो। कुछ नाहीं करी थे, इहे देखी थे साड़ी ओड़ी तनी देखी कौन अच्छा लागत है, पहिन के जाबे हन नैहरे। आज हमरे भैया आवत हैं बुलावे, और हमरे भैया भतीजिन। का तोरे भतीजिन भैया जीजी? तब तो हमहू चलब जीजी, हुआँ तो नेग ओग मिलबे करे। चल ले दखिनहिया, चल चली साथे चला जाए दुनो मिली, और काजर ओजर लगाए के ओकरे वास्ते तो चली आवा जाए, और भैया यहाँ रहा जाए 2 दिन, बढ़िया से यहाँ खावा पिया जाए, घूमा जाए, खूब बढ़िया से टहरा जाए। नहीं, नहीं, जाओ, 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 तोहरे सबके घरे काम तो है नहीं। और भैया हियाँ चली रहो, हर महीना में भैया हियाँ चली रहो, जब देखो तब भैया हियाँ। देखा मुन्नी, तू तो बोलियो ना, हम काहे से हैं, तुमका तो कहीं नहीं, तुहे तो, तुहा अपन आवत ही रहत ही एक एक महीना, 2-2 महीना, हम तो नहीं तुमका कुछ कही थे, तो तू हमें काहे बोलत ही? और हम जाबे ना, हमरे भैया बुलाए नहीं काजर लगावे का, तो हम जाबे ना। हाँ, सही बात है जीजी, काहे ना जाई? आ ये मुन्नी आवत ही रहत ही, तो हम सब कुछ बोली थे, है नहीं तो? हमरे भैया बुलाए नहीं भैया, हमहू जाबे। यहाँ अकेले बैठे खड़े थोड़ी ना। अब तू आई हो, तू माजो, तू धो, तू बनाओ, खियाओ, अपना रहो। हम सब जनी आइबे। अब बड़की जीजी 2 दिन रहा जा, ना रहा जाए, रहा जाए 10 दिन। हाँ, हाँ, जाओ सब जनी रहो, जाओ। काहे से हमें नेवासा ना लिख देबू सब जनी हियाँ, पूरा दे देबू हम हिनका, हम आई हैं तो। हमरे दाजन मरी जात ही, देखा, मोटकना। देख लियो मुन्नी, जबान संभार के बात करियो। अब मोटकन हमका बनाए दिहु ना, तो अब्बा तुमका पटक के ही कचरी डारब। मटकी भौजी, यक्का जान लियो, अगर लड़ाई वाली बात करबो, तो अब्बा हम तुमका ये जब पटक दियो। जीजी, पटक दियो, पटक दियो जीजी। अब्बा देखो इनके, अब्बा कुछ जितना किसियात ना, सब किसिया इनका बंद कर दिया। ये ठीक है, हमरे सब जनी अपने नैहरे गए थे, इनका किच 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 लाग रहा था, ये बूढ़ा एकदम किचकिचा रहा था। अब जब अपना आ रहा था, तो यक्का ना परमिशन लेती, उल्टे चल देती। रुको, दखिनहा भतार काटो नहीं ते, तू बहुत ज्यादा बोलत है। तोहरे झोंटवा पकड़ के अब्बा पटकब, आ केउ कुछ कही ना पाए। देखा तो भैया बाबू बहिनी लोग, हम अपने नैहरे जाई थे, हम अपने नैहरे जाई थे, तब वो इनका अतना जलन हुअत बा। आ भैया